ए भाई। का हो? काहे इतना मुँह गिरा के बैठा है हो? का बताई भाई, समस्या के हमरे हल तू न कइ पइबे। अरे राजू, तू बतावा, हम फेंकू दादा के मुर्गी हगाए दे तो कौन एमन बड़ी बात बा? भाई, हमार मेहरारू ने हमसे बहुत झगड़ा करत भाई। अच्छा, तो एक आइडिया बतावत है, उहे अपनावा करा। बताए दे भाई, आइडिया वही बताए देता तब का। तोहार मेहरारू जब तोसे झगड़ा करे, तू मुस्कियाए देवा करा, उ सोचे हमसे बहुत खुश हैं। अरे यार, बहुत निक जुगाड़ बतावत है। चला यार, हम ऐसे करब। बहुत बहुत धन्यवाद भैया तोहार, बहुत बहुत धन्यवाद। ए, का हो? कहाँ रहा, वहीं के आवत है? घर है, पानी बान्हे है, बारिश भरा, जानत हऊ ने। पानी बारिश में तुहें इतना समय लग गए? हाँ, बहुत पेड़ियावत रहे एकदम। सही सही बतावा, नाहीं तब तोहें बताइब हम। नदी ग्याड़ू, तू हंसत है, लागत बा कौनो गुल खिलत बा अंदर अंदर। नदी ग्याड़ू, तोहार भूत हमका ना उतारे के पड़े।